गाइस, फाइनली हम लोग तैयार हो चुके हैं, जा रहे हैं शूट पे। बैगन। दो नंबर के नचना चनिया बने हैं। देख कितना वीआईपी लग रहे हैं यार। तेरी देखिए स्माइल, देखिए इनका। भैया रे नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम प्रतापगढ़िया मोटू, यूपी 72। बैगन। तो भैया रे, मेरे न्यू ब्लॉग में आप सबके फिर से स्वागत है। भैया रे, आपके न्यू ब्लॉग में हमारा सब स्वागत है। दरअसल आज हम बना ही बूढ़न के बाबू। बैगन। बूढ़न बना है हमार बेटवा। तो सीन ऐसे होए जैसे आप देखो वैसे होए। गाइस, सर जी के सीन होत रहा, बहुत मजा आए। पीछे देखो, पीछे। दीदी, मामा, ऊपर का भाई, ननका भाई, बैगन। गोधन दादा। और इधर शूटिंग हो रही है। तैयार हो चुके हैं। काका। गोधन को दो डंडा खींच पहले मारा। हमारे पास आओ, हम बोलेंगे। क्या बोलेंगे आप? गाइस, इतना हरामी लड़का है। बैगन। एक नंबर, एक नंबर का दोगला। बैगन। कैसन जोरन डाली कि चाय, चाय, चाय। भाग जो, भाग जो, भाग जो, भाग जो। यार, कहाँ से ना माता बहन बड़ा तुम सब लागत है। टेस्ट कर लिए एकदम। गाइस, काका जी इधर हैं। गाइस, हम यहाँ पर हैं, इस समय हम गेंद की बटुई हाथ में लिए हैं। तो गाइस, करने का समय नहीं मिल रहा है, तो आप लोग वीडियो का फुल एंजॉय लीजिए। और आज रात में गाइस I थी आंधी। आज आंधी आई थी। आज तारीख कितना था भाई? 8। 8 तारीख को गाइस इतना तेज आंधी पानी आया था कि पूछो मत। जिसकी जिसकी शादी आज के डेट में थी, 8 तारीख को, 8 मई, गाइस बहुत ही बड़ा दिक्कत हुआ होगा उनको। दुआ पीटे तो शायद हो गया होगा, लेकिन जयमाला किसी के यहाँ नहीं हुआ, तो ज़्यादा दिक्कत हो गई थी। हम लोग बारात में गए थे, 150 लड़के थे। भैया लोग, कल हम लोग गए थे बारात, बारात गई थी, अंतपुर से गई थी, मकरा अंतपुर से गई थी, कहाँ रानीगंज से 8 और 10 किलोमीटर और आगे। हमारे रह गए, लेकिन हमका जन बाड़े खाना ना दे रहे हैं। कहन तू का कर दिया, खा चुके। गाइस, इतना तेज आंधी पानी आ रही, आदमी अपन जान बचावत रहा, इनका खाना पड़ी है। गाइस, का करी, खाने दे ना। गाइस, बात इतना जोरों साथ होता रही है, डीजे बाजत रहा, मोटर डांस कर रहे हैं कि कौन डांस कर रहे हैं? ऐसे रहे कैमरामैन। कैसे? जान लगा आदमी आए। कहो। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। बेटवा एक साला कर ली कहाँ घूमत है। और? मजे है। पहले से लिए हुआ है गोड़े से। अब बोलो। अब ये हाँ, साला हमार रेता बतावा, एक ट्रक रेता गिरवा रहे हैं। गाइस, ये है कैमरा, इसमें देखो। हियाँ आओ भैया। हाँ, हाँ, आवा, आवा, तू ही ना आवा, आवा। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना। बैगन। बेटवा कहाँ जात है? जात है घरे मुँह धोए, तो तू करत रहे ना। खाना ना खा का? अरे कहाँ, अरे एक ही नहीं खाए है, तो तू तीन नहीं करक चाहे। बेटवा हो। हाँ? टाइम से जाओ करा। हाँ, हाँ, अब खाए था बराबर। देखा था बाबू, कितना दुबराए गया, निकले बाबू लाता खाना ना ना किए, हाँ? अब हो? अब हम खाए पिए एकदम बराबर ध्यान दी नहीं। ऐसा ना है। हाँ? हमरे बाबू बहन कलकत्ता होकर भी जब मेहरारू लावे। मेहरारू लावे? हाँ, ये बिना खाए पिए चार दिन, तीन दिन, 10 दिन करीब चार बार खाना खाए, मोटाए उठाए जाएगी, जाएगी, हाँ। बस तोहार भला भाई इतना खुशी थी ना, हाँ। तोहार बाबू ने तोहार बिना मेहरारू लावे ना गए हैं। हाँ। वो अपना बीजा गए हैं लावे राजू। हाँ? अरे हमसे चाहत रहेन, कहेन राजू जमाने हमार मेहरारू मर गई, हम उसे रड़ुए घूमत। बात सही हम है, बर्बाद करे चाहते हैं। हाँ। कहेन ना, कि एकर बियाह शादी न करी, कुल जमीन जायदाद तोहार से कुल हड़प ले जाई। अरे तू सबे न होता, हमरे बारे में के सोचत, हम ही सोचत है, का पता इतना मोट मोट गद्दार हमारे घरे में हाँ, भैया, सही बात है। टेंशन जिन ला, कोनो बात ना है, वो गए अपनो भी ना मेहरारू लइया भाई। हाँ। एक जनी मेहरारू जोन बा। वाह, वाह, वाह। जात ही हमहू भैया अपन काम वाम करा। जात ही तिनक तिनक धिन धिन ना कह दिया। हाँ। ठीक है। अब बस जात ही एक बेटवा पैदा कर दियो, मोर दियो, बड़क दे। जा, हम तोहर गाय आउब हम। तुरंत, तुरंत, तुरंत। ठीक है। बोलाब जरूर तो कसे ठीक है, ठीक है, जा, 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 जा। गाइस, सब लोग जा रहे हैं शूटिंग पे। इन सबका लहंगा उठाएंगे रिमोट से। गाइज, एक राम और एक सीता थी, दोनों में आपस में हुई झगड़ा लड़ाई। तब राम जी गुस्सा गए। सीता जी मनाने के लिए उनसे क्या बोल रही हैं? क्या? टिकुली लैला, झुमका लैला, कजरा हाई फाई, आय हाय हाय, सड़िया करियई के लाई। निरहू दादा, गोधन दादा, सरजी दादा लाई, आय हाय हाय, काका कॉमेडी के बनाई, काका कॉमेडी के बनाई। गाइस, टमाटर फरा है। गोधन दादा, कहत ही पालागी। सदा सुहागन रहा।